जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो आप हमरे दर्शक लोग हैं, हमारे देवी देवता के रूप में आप सब दर्शक जौन उपस्थित हैं, जौन देखे चाहता हैं, जौन लाइव में जुड़े चाहता हैं, सबका हम जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। और आज बहुत जबरदस्त खबर है, बहुत सुल्तानपुर जनपद से लइके यूपी तक का भवा, हम लइके बहुत बेहतरीन अवधी बोली में समाचार लइके आए ही। ई पहली बार अवधी बोली में समाचार चलत बा, तो ई अवधी तक चैनल अवधी समाचार के लइके आए बा। तो सुल्तानपुर और आसपास के ताजा खबर कैसे है, सब सीधे लइके हम आपके लगे आवत हैं। एक बार हम सब चाहब, हमरे देखे वाले दर्शक लोग हैं, ज्यादा से ज्यादा कमेंट, ज्यादा से ज्यादा शेयर, ज्यादा से ज्यादा लाइक करब शुरुआत कर दें। आपके अवधी समाचार शुरुआत होइ गया है अवधी तक पे। ज्यादा से ज्यादा आप सब शेयर करें, बगैर आप सबके सहयोग से ये अवधी समाचार बहुत आगे न बढ़ पाए। जैसे जल्दी जल्दी शुरुआत करें और सुल्तानपुर जनपद से लेके अगल बगल में कितना कहाँ काव भवा, सब लेके जानकारी आई, उत्तर प्रदेश से लेके सुल्तानपुर तक। और ताजा खबर है जौन सीधे जुड़ी है आप सबके जिंदगी से। कौनो समाज सेवा के मिसाल कर देत बा, तो कौनो जगह लापरवाही और हादसा भी सामने आवत बा। तो चले हम एक एक कई के सब पूरी खबर बतावत ही, सुल्तानपुर से लेके उत्तर प्रदेश तक, योगी बाबा के जहाँ शासन चलत बा हुआं तक। तो पहले खबर हम सुल्तानपुर जनपद से शुरू करते ही, जौन खबर एक पहली यह है, रक्तदान शिविर से मनावा गा नौवां स्थापना दिवस। सुल्तानपुर में अंकुरण फाउंडेशन आपन नौवां स्थापना दिवस बड़ा उत्साह से मनाए बा। जिला अस्पताल के ब्लड बैंक में लगे शिविर में करीब 50 यूनिट खून के दान किहे बा ई संस्थान, और 10 लोग आगे खातिर ई पंजीकरण भी कराए उठा बा, जोने से आगे 10 लोग एक्स्ट्रा खड़ा हैं, वो सब देखता ही। तो डॉक्टर लोगन कहें कि नियमित रक्तदान से शरीर स्वस्थ रहत है। कार्यक्रम में बाहर से आए लोगन भी हिस्सा लेहे हैं। शाम के समय सांस्कृतिक कार्यक्रम भी भा है, जेमे बच्चे खूब बढ़ चढ़ के भाग लेहे हैं। और दूसरी खबर है, केएनआईटी में भ्रष्टाचार के आरोप है। सुल्तानपुर के केएनआईटी संस्थान में बड़ा आरोप लगा है। शिकायतकर्ता और कहे हैं कि डायरेक्टर द्वारा नियम के खिलाफ पदोन्नति कई के गलत तरीके से वेतन निकाला जात बा। बतावा जात बा कि इससे सरकार के 2 से 3 करोड़ तक के नुकसान होई बा। मामला अब जांच के घेरे में बा और उच्च स्तर पर शिकायती पत्र भेजी।